भैया रिश्तेदार। हाँ भैया। घरे की इज्जत हमार देखबे। अरे घरे के देखे तोरी ऐसा और नात बात हम घूमे टहरे ऐसा ना देखे के। चला चौराहा की इज्जत दिखाई, जरा बे, जरा, जरा। चला चौराहा की इज्जत दिखाई। अरे चला, चलत ही चौराहा। अरे भैया, जय राम, जय राम, जय राम। हाँ राजू, मजे दबदबा बना बा तोहार। देखा अरे, कतौ सिगरेट विगरेट ना मिले तो। राजू, सिगरेट चला पियाई, कितना चला, पीबे? चला, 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 पियाई। अभी मजा आएगा ना भिड़ू। का हो पांड़े? हाँ भैया। भैया, दू सिगरेट दे तो मैं रिश्तेदार पी। ठीक भैया, ले। माचिस ले। एक काम करा। हाँ। हिसाबे में लिख ले तो। हिसाबे में ना लिख जाए भाई, पहले के 1000 दे ना, हिसाबे में लिख जाए, दे यार, दे। कहो राजू, रिश्तेदार के सामने हमारे इज्जत करता है तू। रिश्तेदार दे राजू, तेल ले, ये तोहार इज्जत हो, पहले पैसे दे दिए होता है। कहो राजू, कम से कम इतना इज्जत करा, रिश्तेदार सामने है खड़ा है। कौनो इज्जत नहीं करब राजू, पहले की ऐसे इज्जत बनवाई के रहा है, पहले हिसाब दे दिए। टोपी ओपी कितनी शौकीन लगाए है, बन के अप टू डेट चलता है, पैसे रान भूजी भांग जाए तोरे। जब तोहार भला हो जाए, तब का देंगे तोहार, हमारे इतनी बड़ी दबदबा बाटे, चला चौराहा घुमा दी जाए। द महाराज से तो दा। जा राजू, मारा तू इज्जत ही हमार पानी में डाल दिया। ये तोरे रिश्तेदार हैं राजू। आ यार दबदबा बनवाई। जा भागे। टाइम कुछ पानी में होबा तो। जा भागे। आ ये दबदबा बनवाई। भूजी भांग है ये नहीं।